बेटउआ हमार 1 बीघा गोभी बैठाए देहे बा, हमका रोज रखवइन का परत है। पुरनिया मनई की है कामे रहत है बहिनी, कि तो दुआर मोहार रखावे और कि तो खेत बारी रखावे। अब भले बा बहिनी, आई जाई थी आपन यही चुपाई मारे बैठी रही थी शांति से, आपन मन कहत भाव भजन करी थी। दुलहिन ले अइहैं, यहीं चाह पानी दे देइहैं, यहीं खाना पीना दे देइहैं, आपन यहीं खाए पी के बैठी रही थी। मन कहत वलर जाइत, मन कहत बैठी रही थी। घरा रही थी बहिनी, हमार नतियवा नतिनिया यस काऊ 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 करत है, यस काऊ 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 कुल करत है ना, हमार एकदम देहिया जरी जात है। यही से बहिनी हमका यही खेतवा में नीक लागत है, आपन शांति से बैठी रही थी, न कौनो के चिल्लाए के परे, न बोले के परे। घरे रही थी बहिनी त हमार मुँह पिराए लागत है बोलत बोलत, चिल्लात चिल्लात कुल का। एक तो बहिनी ऐसा थी लड़िकन का छुट्टी चलत बिया, घर ही रहिहैं दिन भर आ दहकच्चर मचाए रहत है। दिन भर बना करे बहिनी हमरे घरे, दिन भर गुबुर गुबुर खावा करिहैं दिन भर। पियट होई गबा कि कूड़ा होई गबा कुल के। खाए पिए चाहे जेतना बहिनी, ओकर दिक्कत ही नाहीं ना, लेकिन वही रसोइया में जाए के जवन दहकच्चरी मचावत है, छीछा लेदर हमरे पितकुआ पे चढ़त है। हम बहिनी फरचई से खाना खाए आए है हमेशा, और हमें फरचइये से खाए के मिले बस। हमें छीछा लेदर गंदगी बिल्कुल पसंद बाय नाहीं। अरे एक ताई बहिनी हम बोली थी तो पतोहिया हमार कहा थी कि तू काहे केतना बोला थी। ली, अब देखिए के फोन आइगा। हेलो, हाँ माई प्रणाम। अरे हमार बिटिया, और रनिया भले हयू? हाँ माई हम ठीक है, तई भले है? हाँ बहिनी हमहू भले है, ये जाड़ हुअत बा। अरे माई जाड़वा तो सकता हुअत बा। और बहिनी तोहार बूढ़ा उढ़ा भले हई? ननकना कैसा बा? बूढ़ा ठीक हई अम्मा, आ तोहरे नतिया के बिहान बरही हुए, तो बूढ़ा हमरे कहीं कि अपने नैहर में फोन वोन लगाए के बताए दिया अपने अम्मा अम्मा का, अपने भौजी वौजी का, अपन सब जनी चली आई हैं। अच्छा अच्छा, मने हमरे नतिया के बरही मनावती हैं तोहर बूढ़ा? हाँ अम्मा, हमरे नंदी वंदी आई हैं अपन बधउआ धउआ लइके घुमावे का, और नात मात नेवते हैं, अपन खाना वाना खवइहैं, और बधउआ घुमइहैं, और डीजे उजे बजवइहैं, अपन प्रोग्राम बा तगड़े में। चला बढ़िया बा बहिनी, नाती हमार भाबा धूमधाम से मनाई लिया बरही। तो अम्मा भौजी वौजी से बताई दिया और सब जने चला आया बिहान। आ जा बिटिया, हमें न हुआँ खाए का न पिए का, का करे हम आउब। अब ऐसे समधियाने जा बड़ी अच्छी बात ही ना हुए, कौनो दुख बीमार पड़े तो दूसर बात ही बा। हम ना आउब बहिनी, लेकिन तोहरे भौजी वौजी का कुल सर सामान लइके पठाउब। ताई न माई, का जनी का पुराने जमाना के ढकोसला लइके बैठी जात है। आवे के चाही, आवे दबाई के खाए पिए रहे, जैसे लड़का के माई वैसे लड़की के माई। अरे बहिनी, पुरखा पुरनिया जवन कह आया है उहे हमरे सब करी थी, का करी। तब ठीक बा माई, भौजी वौजी से बताई देहे, और जाई हम ननका न रुआवै लाग। ठीक बा बहिनी, तू फोन धरा जा, ओका देखा, अब हम पठाउब उनके सब जनी का। ठीक बा माई, प्रणाम। लिया बहिनी, एक खर्चा और आइ गए। बिटियावा के हमरे बेटवा भाबा बहिनी, हाँ, हमरे नाती भाबा बा, हम नानी बनी गयन। तो वही का अपन बरही बरही करावत ये हमन का बूढ़ा बड़े ऊम धाम से। हाँ बहिनी, तो वह सबका बलाए हैं नाता रिश्तेदार, अपन नेवता वोवता खवइहैं, डीजे उजे बजवइहैं, बधउआ धउआ घुमइहैं, वह बलावती हैं। अब बहिनी जब तगड़े में पार्टी करावती हैं बूढ़ा, नात रिश्तेदार सबका बलवावती हैं, तो तगड़े में नियगव चार लइके जाए के परे। हाँ बहिनी, नैहरे वाले होई, सबसे पहले नैहरे वाले के सामान देखा जात है ससुरारी में, का आवाए बा, का आवाए बा। लावा पतोहियन का बलाई ली बहिनी, कह दी चली जाए बाजारे, अपन जौन हमरे आटे जुरे कह दी खरीद लावे और लइके चली जाए बिहान। हेलो, हाँ अम्मा। अरे हे बड़की दुलहिन, तुहू मझिला और छोटका तीनों जनी तनी हमरे लगे आवत। का भय अम्मा, कौनो गलती वलती होई गबा का हमरे तीनों जनी से? अरे नाही दुलहिन, गलती वलती ना भय बा, जल्दी हमरे लगे आवत हम बताई। का भय अम्मा, केथुआ ताई बलाई हो? अरे हे बड़की दुलहिन, हमरे बिटियावा खिया से फोन आइ रहा, बिहान ओकरे लड़िकवा के बरही हुए। अरे अम्मा, ई तो बड़ी खुशी के बात बा। अरे दुलहिन, बहिनी कहती रही नी कि बूढ़ा अब की बड़े धूमधाम से बरही मनावती हैं, नात रिश्तेदार सबका नेवते हैं, और डीजे उजे जानो बुक करे हैं, और हे बहिनी जानियो, उनका नंदी वंदी बधउआ लइके आई हैं, बड़े धूमधाम से मनावत हैं। अब कहे बा हमार बहिनी कि तीनों भौजी कहि दिहियो और तुहू सब जनी चली आयो। अरे अम्मा, तब तो बढ़िया बा, बढ़िया झलकउआ साड़ी पहिर के जाबे ननदी किहाँ। अरे दुलहिन, एतना खुश होत हया, झलकउआ साड़ी पहिरे ना काम चले, हुआँ जाबू त खर्चा लागे। अरे त अम्मा, तोहरे पेंशनिया वाला पैसवा कहिया कामे आए? जा खटाक से निकाल के लइके आवा, जाई हमरे सब बढ़िया करधन वर्धन खरीद लाई, हाथे मा का गुजहरा खरीद लाई, धागा पाटा खरीद लाई, साड़ी वाड़ी बिट्टी ताई खरीद ली, और निनके भैया ताई कपड़ा खरीद ली, अपन धूमधाम से लइके जाई बिट्टी किहाँ। ए दुलहिन, हमरे खाता में 4000 रहा, और जवन हम निकाल लाए हई, हम 4000 दइ दियब, और जवन कम पड़े तवन अब तोहरे तीनों जनी लगाई लिहू, और जाए के अपने हिसाब से जवन तोहरे सबका ठीक लागे खरीद लिहू, अपन लेहे जायू। काहे अम्मा, तू ना चलबू का? अरे नाही दुलहिन, हम कहाँ हुआँ जाबे, बिटिया किहाँ नाहीं जाए वाए चाही। अच्छा सुना तीनों जनी, पहली पहली दाईं अपने नंद के घरे जाती है, उहउ अपने भइने के बर्थडे मा, त तिनची गरु गभीरे जाए के परे। हिये अम्मा, तीनों जनी एक एक बोझ गन्ना काट ली, और बढ़िया लइके पहुँच जाई गरु गम्हीरे। घुघुट्टा हव नहीं के, उहे गन्ना चुहे हमार बिटिया बा। हाँ, ओकरे गन्ना नाई ना, गन्ना लइके जइहैं। अरे अम्मा, हमके है ना, वोसे ज्यादा गरु गम्हीर हमें कुछ देखाता ही नाई ना। जब दिमाग ना रहा करत, बीच में बोला ना कर दखिनाही। अरे गरु गम्हीरे माने तिनची सैगरे सामान लइके जाई। अच्छा, तब अम्मा काव काव लइके जाए के बा? सुना, जा भूसा मा से सरसों निकाल लिया और जाके पेराई लायो। कम से कम 5 किलो सरसों के तेल लइके जाए के परे। 2-3 किलो गुड़, केरसरवा गुड़ बनबे करत है, जा खरीद लाई अब्बे 2 किलो। अच्छा ठीक बा अम्मा। अब भुजिया चाउर तो तोहरे सबके बूते नाहीं कि भुजिया कई लिया, नाहीं दाना भुजाई दी, चना भुजाई दी। अरे अम्मा, भूजा उजा भुजाऊ चक्कर में काव रहबू, एक पैकेट लाई खरीद लिया। हाँ, तो तेल पेराई लिहू, गुड़ लई लिहू, और तीन चार पाँच पैकेट लाई लई लिहू, गट्टी लई लिहू, और बिटिया का, हमरे बिटिया के बूढ़ा के ताई एक धोती लई लिहू, धोती साया ब्लाउज, और हमरे बिटिया के ताई एक साड़ी साया ब्लाउज, लड़िका के ताई कपड़ा, और लड़के के ताई धागा पाटा कुल लई लिहू जौन पहिरे के लागे। अरे अम्मा, ओकरे अलावा सोना चांदी के तो कुछ सामान खरीदे के परे। अरे तीनों जनी मामी हुआ त काहे ना देबू सोने चांदी के सामान? एक काम करियो, तीनों जनी मिलाए के पैसा इकट्ठा कौनो गम्हीरे सामान खरीद ली, उहे ले जाके दे दिहू। हाँ अम्मा, सही कहियो, हम सोचत हई ना, तीनों जनी पैसा मिलाए के एक ठो करधन खरीद ली और उहे ले जाके दे दी। हाँ, सही कहत है, हाथे मा का गुजहरा उजहरा लेबी त तिनची हलुक देखाए, और करधनिया रहे तिनची जबरे देखाए। हाँ अम्मा, लिया हमरे लगे इतना पैसा बा, इतना दे दियत हई, बाकी जवन कम परे तीनों जनी अपने अपने मनसेधू से मांग के लगाए लिहू। ठीक बा अम्मा। अच्छा, यही लागे अब बजारी चली जा और जल्दी खरीद लावा सर सामान, तौने बिहान समकेरे निकरी जा। ठीक बा अम्मा, चला ललका दखिनहा, चला बजारे सब सामान खरीद लावा जाए तीनों जनी। ठीक बा जीजी, चला। जुग जुग जिया हो नतियावा, तू लिहला जनमावा हो, हे नतिया उतरल हमरे अंगनवा, गगनवा के चनवा हो। हे बहिनी उतरल हमरे अंगनवा, गगनवा के चनवा हो। पतोहिया जाती है बजारे बहिनी, अब हमहू चली घरे, अब घरहू रहे वाला त केहू न होए। चला जीजी, कम से कम बजारी आवा गा, एक ठो फायदा त भवा, चाट चाउमीन त खाए के मिल गा। अरे दखिनाही, गोलगप्पा खाम त एकदम मजा आई गए। आ एक काम इहो बढ़िया भवा जीजी कि कपड़ा लत्ता के साथे साथे सिंगारे वाला सामान खरीद लिहू। हाँ बहिनी, गोठला बच्ची देखिहैं त खुश होई जइहैं। और का बहिनी, खुश होई जइहैं। तोहरे सब जनी चाट चाउमीन खाए के खुश होई गई, वह अपन सौ सिंगार पाई जइहैं, खुश होई जइहैं। हाँ जीजी, लेकिन एक ठो कमी कई दिहू, बर्गर नाय खवायू। हाँ त काहे ना अपने अपने दुल्हा से कहियो कि सइगरे सइगरे पैसा भेजे, 2-2 हजार मंगाई लेहे रही त वही में सामानो होई जाए, वही में तोहरे सबका चाट चाउमीन अलहौले खवाई दिए भाई। चला कौनो बात ही नहीं ना जीजी, अब्बे हम चमेलिया के बापा के लगे फोन कई दिए, अब पैसा मंगाई लिए भाई। जब लौटे लागी बिट्टी खिया से, तब बजरिया मा की अबू हइये, वहीं बर्गरवा खवाई दियो। हाँ ललका जीजी, मस्त आइडिया बा, हमहू मंगाई लिए कलुआ के बापा से पैसा। हाँ, बढ़िया आवत के बढ़िया बर्गर और हिये बड़की जीजी, ये सैती ठंडी चलत बिया ना, सुनी थी होटलवा पे बड़ा बढ़िया बढ़िया छोला भटूरा बिकात है। छोला भटूरा जरूर खवाई दिहू जीजी। लिया बहिनी, कहाँ हमहिन का सब जनी कहत रही बड़की जीजी बड़ी पेटही है, और कहाँ तोहरे सब जनी की जीभ हरदम लाला लाला केहे रहत है। आ छोला भटूरा खाए के बा बहिनी त घरहिन बनाई लिहू, बढ़िया फ्रेश ताजा ताजा, नुकसानो न करे कौनो। अरे जीजी, होटलवा पर के छोला भटूरा के बात ही अलग ही रहत है, घरा थोड़ा वतना नीक बनत है। और तौके जीजी सगरव दिक्कत यही ठंडी में बनावे वाली। चला टिटिम्मा करा दुनिया भर का, छोला बनावा, आटा साना, भटूरा बनावा और बर्तन मांजा, एसे अच्छा बाटे दुइ पैसा लगा के खाइ लिया, छुट्टी मिले। लेकिन जानिउ नाय ललका बहिनी, घरा बनाइ लेबू, खाइ लेबू, भल बाटे, लेकिन दुकनिया पर के नाय भल बाटे। कहा काहे? काहे जिज्जी? अरे बहिनी, अब जेतना फरचैस तू अपने घरा बनाइ लेबू बढ़िया साफ सुथरा, ओतना साफ सुथरा दुकनिया पर ना मिले, नुकसान ही करे। बात तो सही कहती है जीजी, दुकानी पर के सामान ज्यादा नाय खाए के चाही, जहाँ तक होइ सके अपने घर ही बनावे खाए, अब संतोख करे। हाँ और का। अच्छा हाली हाली आवा बहिनी, चली जल्दी जल्दी, यही जून तैयारी कइके धइ लिया जाए, जौने सबेरे ही निकर जावा जाए। अरे जीजी, लइ चला कुल सामानवा पहिले बूढ़ा के देखाई दिया, नाहीं कहिहैं कि का जनी काव काव खरीद के लाइन, काव नाहीं हमका देखउबे नाहीं किहिन। हाँ बहिनी, यहो भले कहियो। चला अब तो घर पहुँचिन गएन, बूढ़ा के देखाई दिया जाए। अरे जीजी, बूढ़ा दुआर में बैठी हुआ है। लिया अम्मा, कुल सामान खरीद लायन हमरे सब। खरीद लायू दुलहिन? चला बढ़िया किहू खरीद लायू। काव काव लेहे हयू? हिया अम्मा, बिट्टी के ताई एक साड़ी लेहे हई, साड़ी साया ब्लाउज, और उनके बूढ़ा के ताई एक साड़ी साया ब्लाउज लेहे हई, और एक जोड़ी कपड़ा लड़िका के ताई लइ लेहे हई, और एक ठी स्वेटरवा लइ लेहे हई। जाड़ा के दिन हुए, स्वेटर उटर काम लगबे करे। चला भले लइ लिहू दुलहिन, हम भुलाइ गे रहन बतावे का। चिंता ना करा अम्मा, स्वेटर, मोजा, जूता, टोपी कुल खरीद ले हई हमरे सब। अरे वाह, हमार पतोहिया तो बड़ी समझदार हईन। उ तो हमरे सब हइये हई अम्मा, लेकिन तू समझबे नाय करती। का कहे मझिली? कुछ ना अम्मा, हम ना कुछ कहन है। आ करे पतोहिया, सोठिया मसालवा नाय खरीदे? अरे अम्मा, यह देखती नाय हो लइके आए है झोरा भर के। काजू, बादाम, छोहरा, मुनक्का, पीपरी और सुआठी कुल लेहे हई अम्मा एक झोरा भर के। आ कोहो बड़की दुलहिन, अपने भइनवा के ताई करधनिया नाय खरीदिउ? नहीं नहीं, लेहे हई अम्मा, 3500 में परी ही। हाँ अम्मा, सोनार वसे कम करता ही नाय रहे है, कहे 3500 से कम में देबे न करब। और रही लेकिन पातर पातर रही, आँखिन नाय लागत रही। हमरे सब कहन लिए तो तिनची जबरे लिए, जौने देखाई पड़े। नहीं नहीं, भले किहू दुलहिन, तिनची गम्भीरे लइके जाबू तो वनहु सब तो कहिहैं, इनके नैहरवा से आई बा। अच्छा अम्मा, अब ले जाती सर सामान कुल धरबे, अब बिहान सबेरे ही हमरे सब निकरब। ठीक बा दुलहिन, चला समकेरे खाए पी के सोई जा, और सबेरे ही निकल जाए दोनों तीनों जनी। ठीक बा अम्मा। करे पतोहिया, ई बताओ, पूरा नात रिश्तेदार सब आइ गए, तोरे नैहरवा वाले कब अइहैं? ये अम्मा, फोन किहे रहन, भौजी औजी निकरी हैं, बस पहुँचइन वाली होइहैं। मने कब पहुँचिहैं, कै बजे पहुँचिहैं सब जनी? डीजे आइ के दुआरे खड़ा बाटे, बधउआ घुमावे के लेट हुअत बा, अबहीं उनके सब अउबे नाय किहिन। कब से मनई इहे लखत बा कि इनके नैहरा वाले सब आइ जाए, तबही लागे बधउआ घुमावा जाए। यही मारा 2 दिन के पहिले जनाए देहे रहन, तबो नाय टाइम पे पहुँचिन। अरे अम्मा, हमरे नंद का ना बिगड़ा, आइ गएन हमरे सब। लिया अम्मा, हमार भौजी लोग आइ गइन। अरे भौजी, एतना लेट काहे कइ दिहु आवे में? अरे का बताई बहिनी, कोहिरा परा रहा और ड्राइवर रहिहै भुलाइ गए, लइके चला गए अपने घरे। अब उनके घरे पहुँच गए तो कहिन पना वना बना बा, खाए पी लिया जा तब जा। तो बहिनी उहे पना वना खाए लगेन, वही से लेट होइगा। आई हाँ बहिनी, हम कहन एतना प्रेम से पूछत हैं, अब्बे हमरे सब ना खाब त बुरा मान जइहैं। यही मारे दू दू फांकी खाएन तबही लागे आयन। अरे जहाँ पहिले नेवता मिला बा हुआँ जाए के चाही कि तू सब जनी ड्राइवर खिया पहुँच गयू। सारा मेहमान आइ गए, तू ही सबके भर के देरी रही। बधउआ घुमावे के लेट हुअत बा। अरे अम्मा, अबहीं पूरा दिन परै बाटे बधउआ घुमावै का। अब हमरे सब आइ गए हैं, अब तू चिंता ना करा, हमरे सब कुल कइ लियब। अरे तोहरे सबकी खान नींद भर के गाँव नाई ना हमार बहिनी, बहुत बड़ा गाँव बा, घुमावत घुमावत संझा होइ जाए। अब गाँव में एक्को घर बाकी नाई लगावे, बस सबके घरे जाए के बा। काहे से जे बधउआ लइके आवत सबका हम 100-100 रुपया देहे हई, तौने हमारे बिटिया के मिले। अरे ठीक बा अम्मा, तू चिंता ना करा, अब हमरे सब आइ गए हैं, बढ़िया अब्बे धूमधाम से बधउआ निकारब, पूरे गाँव में घुमाउब। अच्छा चला चला फिर निकरत जा, चला पहिले बधउआ घुमाए आवत जा, तबही लागे नाश्ता पानी करा। सामान वामान उतार के धई दिया यही और चला सब जनी। का बताई, एतना ठंडी में दौरी आई हमार भौजी वौजी, जड़ानी होइहैं, अब बूढ़ा एक कप चाय ना पिए देती हैं, एतना इनका जल्दी परी बा। ए बिट्टी, समनवा ही धई दिया था, अपन भीतर आइ लिहू। हाँ, रहै दिया भौजी, अब हम घर में धराइ लेबै। अब कोहा बहिनी, तोहार नंदी वंदी ना आए हैं? आए तो हैं भौजी। अरे बहिनी, कहाँ लुकानी हैं, देखात तो ना है कहूँ। अरे भौजी, वही घर में हैं, सजत बजती हैं, मेकअप करती हैं। अच्छा, ब्यूटी पार्लर खोले हैं घर में। चला चला, मेहररुआ खड़ी ना रहा, चला लखा ना। बिंजो बाजा वाले कब्बे से खड़ा हैं बाजा लइके। बधवा लाई ननदी हरे सांवरिया, बधवा लाई ननदी हरे सांवरिया। कहवा से सोंठी आई, कहवा से जीरा, कहाँ से आई ननदी हरे सांवरिया। कहवा से सोंठ आई, कहवा से जीरा, कहाँ से आई ननदी हरे ससुरिया। बधावल आई ननदी हरे ससुरिया। दिल्ली से सोंठ आई, बम्बई से जीरा, पटना से आई ननदी हरे सांवरिया। दिल्ली से सोंठ आई, बम्बई से जीरा, पटना से आई ननदी हरे सांवरिया। बधावल आई ननदी हरे सांवरिया। काहे पे आई सोंठ, काहे पे आया जीरा, काहे पे आई ननदी हरे सांवरिया। काहे पे आई सोंठ, काहे पे आया जीरा, काहे पे आई ननदी हरे सांवरिया। बधावल आई ननदी हरे सांवरिया। हाथी पै आवा सोंठ, घोड़े पै आवा जीरा। हाथी पै आवा सोंठ, घोड़े पै आवा जीरा। मोटर से आवै ननदी हरे सांवरिया। मोटर पै आवै ननदी हरे सांवरिया। अरे ननद रानी, तुहू कुछ गाय दिया कि खाली नेगवै लेबू? अरे गावा हो भतीजा का बुआ, काहे नाय गउतिउ? जा भौजी लोग, तोहरे सब जनी त हमरे पाछे परि गई। आ काहे ना पाछे परि जाई बहिनी, नोखे के ननद हई एक जनी, त पाछे न परी। गावा, का सेती नेगवै नाय लिए जनती। दई के बनारस कई टोपी बलम फुलवरिया मा सोई गए। हाँ, बहिन त लहराइन बुआ। दई के बनारस कई टोपी बलम फुलवरिया मा सोई गए। ससुरे मा हुआ त्यों ससुर जी से कहा त्यों। ससुरे मा हुआ त्यों ससुर जी से कहा त्यों। मइके मा कहत लाज लागई बलम फुलवरिया मा सोई गए। मइके मा कहत लाज लागई बलम फुलवरिया मा सोई गए। हे भौजी, अब हम ना गाउब, हमार वाली होई गए। अब मामी गावै, लल्ला क मामी। अरे बहिनी, हम तो आइन है ये तनी दूर से यही ताई, काहे ना गाउब? कंजूसी करना छोड़ दो, ओ लल्ला की दादी, कंजूसी करना छोड़ दो। कंजूसी करना छोड़ दो, ओ लल्ला की दादी, कंजूसी करना छोड़ दो। अरे सब्जी और पूड़ी का फैशन पुराना, सब्जी और पूड़ी का फैशन पुराना। होटल का बिल फाड़ दो, ओ लल्ला की दादी, होटल का बिल फाड़ दो। होटल का बिल फाड़ दो, ओ लल्ला की दादी, होटल का बिल फाड़ दो। अरे बहिनी, बूढ़ा तो जौने अचारा जैसे लखती हैं। अरे दखिनहा बहिनी, तुहू मामी बन गए है, तुहू गाय दिया एक आध ठू कि तू ना गउबू? अरे चुप रह तू जिज्जी, भुलाइ गे रहे ना, कोई याद ना आवत रहा, तुहू यही खुआ दे दिहू। अच्छा, हमसे गवाई लिहू सब जनी, अब कहतिया हमरे अउतै नाइन। गावा। अच्छा ठीक बा, गावत हई, लेकिन हंसत ना जायो। अरे बहिनी, हम हंसे वाली कौन बात बा, गावा। झुलनिया मोर लियाई दा, झुलनिया मोर लियाई दा, झुलनिया मोर लियाई दा, पहिरै के उमरिया बा, झुलनिया मोर लियाई दा। झुलनिया मोर लियाई दा, झुलनिया मोर लियाई दा, झुलनिया मोर लियाई दा, पहिरै के उमरिया बा, झुलनिया मोर लियाई दा। टीका वाला आया हो, झुलनिया लाई आया। टीका वाला आया, झुलनिया लाई आया। पहिरे के उमरिया बा, नथुनिया लाई आया। पहिरे के उमरिया बा, नथुनिया लाई आया। नथुनिया लाई आया हो, नथुनिया लाई आया हो, नथुनिया लाई आया। पहिरे के उमरिया बा, नथुनिया लाई आया। अरे अम्मा, बड़ा भारी गाँव बा तोहार, बधउआ घुमात घुमात गोड़ पिराए लाग। अरे बस इहे अंतिम घर रहा, अब छुट्टी मिली, चला अब घरे। ये बहिनी नाई गइन एक्कौ गवनई, लिया ले हमही बची रहन, हमहू नाई छोड़तिया है। काहे छोड़ी बहिनी, हमरा सब दूर से आई ही तवन गौती नहीं, तू तो यही खुआ, तू कत गवइन का चाही। लाल हुए अंगनैया में, अंगनैया में, काहे देर किहा साजन बरैहा में। लाल हुए अंगनैया में, अंगनैया में, काहे देर किहा साजन बरैहा में। अरे चला, चला। हाँ, त लल्ला के बुआ, काजर वाजर लगावा अपने भतीजवा के, तब आगे कार्यक्रम बढ़े। हाँ भौजी, लावा दिया, हम अपने भतीजवा के लगाई कजरवा। अरे बहिनी, कजरवा तिनची गहबड़े लगायु, खूब चटकुआ रे। हाँ, हाँ, कजरवा त हम खूब तगड़े में लगौबे करब, वैसे नेगवा खूब करिए रे लियब। अरे बहिनी, तोहार अम्मा बैठी हैं, तोहार भौजी बैठी हैं, लिया तू ना खूब अलहौले नियग चार। ए लु लु लु, लगाए दिहन अपने भैया के काजर। अरे बहिनी, खाली कजरवे तगड़े में लगाए हउ कि कुछ चिन्ह पहिचान लाए हउ अपने भतीजवा की ताई? अरे लाए है भौजी, काहे ना लइके आउब? अरे काव लाए हउ अपने भतीजवा के ताई बहिनी, तनी हमरे सबका देखाई दिया। हने ले माई भैया पकड़, हम देखाई। हना लिया देखत जा, सिकड़ी लाए है अपने भतीजवा के ताई। अरे हाँ बहिनी, बड़ी तगड़ी सिकड़ी लइके आए है। हाँ त तगड़ी सिकड़िया लाए है त तगड़ा नेगवा त लियब। हाँ हाँ बहिनी, काहे नाय, दियबे करिहे तोहार अम्मा, तोहार भैया भौजी। हमरे बिटिया के त देख लिहु सब जनी काव लाए है, काव नाय लाए है। आ दुलहिन के नैहरवा से काव आए बा, तनी उहउ देख लिया जा। हाँ हाँ भाई, देखावा दुलहिन के नैहरवा से काव आए बा। अरे बहिनी, अब जौने लायक रहन हमरे सब अपने सकिया भए, तवन लइके आए हई। अरे काव लाए हउ, कुछ देखउबू? हे बहिनी, एक झोरा सोठ मसाला ले आए हई। अब आपन जौन उहे तेल वाला अम्मा पेराए के दई दे रहिन, ओका कुल लाए हई। आ एक साड़ी अपने नंदियो के ताई ले आए हई, एक साड़ी उनके बूढ़ा की ताई। और लड़िका कपड़ा ले आए हई। अरे बहिनी, ई कवन रिवाज हुए? हमरी ताई कपड़ा लायु, पतोहू के ताई कपड़ा लायु, आ हमरे बिटिया के ताई लउबे नाय किहु। अरे कम से कम एक जोड़ी कपड़ा हमरे बिटिया के चाहत रहा नैहरे से। हिया अम्मा, हमरे सबके खाली इहे एतना रिवाज बा कि जच्चा के मम्मी के कपड़ा जात है और जच्चा के बूढ़ा के जात है कपड़ा और लड़िका के ताई जात है। तब ओतना हमरे बूढ़ा कही, ओतना हमरे सब लाए है। आ का जानी कवन रिवाज हुए तोहरे सबके वारी, हमरे सबके वारी ऐसा नाय चलत। हमरे सबके वारी लड़िका के माई के कपड़ा, लड़िका के दादी के कपड़ा, लड़िका के बुआ के कपड़ा, लड़िका के जेठानी के, देवरानी के, सबका ही कपड़ा आवत है। अरे हमारी मैया हो, जैसे लागत बा शादी बरिच्छा हुअत बा, कुल घरन का कपड़ा दिए। अरे चुपाई मारे रहा बहिनी, इनके खिया का अलग ही रीति देखा दिबे। देखा अम्मा, अब हमरे सबके सकियब जेतना होई सपरा, जेतना हमरे सब जानत रहे, ओतना लइके आए है। बतावा ले, हमार बिटिया सोने के सीकड़ी लइके आए बा, इनके सब जनी यह धोती कपड़ा ऊ लइके आए हैं, उहउ आधा अधूरा। सेतियम चली आई मुँह उठाए सब जनी, बस चला होइगा। अरे नाही अम्मा, हमहू लाए है अपने भइनवा के ताई कुछ। का लाए है, कुछ तो नाय देखात बा। हना लिया देखा अम्मा, हम अपने भइने के ताई चांदी करधन लइके आए है। पहिर लइहे, चलिहे तो छन्न छन्न बाजे। चांदी करधन लाए आए हैं। अरे राम राम, जैसे लागत बा हीरा मोती लाए आए हैं। अरे कुछ तो शर्म करा तू सब जनी, हैं? हमार बिटिया सोने के सीकड़ी लाए बा, आ तू सब जनी चांदी के सामान लइके आए है। अरे हमारी मैया हो। देखा बहिनी, चांदी वांदी सामान हमरे खिया नाय चलत। लावे खोए दिए खोए तो सोने के दिया। हिया अम्मा, अब जवन लाए है तवन धई लिया पहिरावा, और जब कब्बो हमरे खिया जइहे बनता बनता से, तो हमरे सबके जवन आटे जुरे तवन फिर से लइके दई दिया। नाही बहिनी, तू रहई दिया, जवन लाही ओका लइके जा, जब तोहरे सोने के जुहाए तब बई दिहियो। अच्छा ई बतावा, तीन तीन मामी हयू, और तीनों जनी के बीच में खाली एक सामान दियत है, उनके दोनों जनी के सामानवा का होई गवा? अरे बहिनी, हमरे सब यक्का में बही हई, यक्का में रोटी खाई थी सब जनी, तो इकट्ठे सब जनी दियत हई मिलाई के। अरे हमारी माई हो, तीन जनी मिलाई के दियत है, तब वो चांदी करधन, शरम ही नाई लाग दियत। अरे अम्मा, हमार शरम वाली कवन बात बा? अब जवन आटा जुरा तवन दियत हई हमरे सब। बतावा हमार भौजी औजी कैसे कैसे जुहा जुगताई के इतना बढ़िया करधन खरीद के लाए हई, लेकिन हमार बूढ़ा देखा कैसे कहती है। अरे अम्मा, अब समझा करा मजबूरी, अब जवन आटा जुरा तवन लाए हई, लिया पहिरावा, जब कबो हमरे खिया अइहे तो हमरे सब लइके दियब। नाही नाही, तू रहइ दिया बहिनी, अपन सामान लइके चली जा वापस, हमार नाती न पहिरे चांदी करधन, दिए खोए तो सोने करधन दिहियो। अरे मोरी मैया, सोने का करधन। जा काकी, तू तो गजब बात करत यहाँ। अब उनके सबके जवन आटा जुरा तवन लाए हई, तोहरे बिटिया जवन आटा जुरा तवन वही लइके आइन। बतावा ले, जब से आए हैं तीनों जनी बेचारा, मार नाच गाय के बधउआ मा एकदम धूम मचाए दिहिन। और तीन तीन देर मा तुम्हारी सब बेकार कइ दियती है काकी। अरे अब जवन खुशी मना के लाए हैं तवन धरा पहिरावा। हे, तू से हम ना पूछत है, हमें चली हो ज्ञान बतावे। देखा बहिनी, खाना पीना बनावा, खाए पिए खुए तो खाए पी लिया जा, ओकरे बाद ही अपन करधनी वरधनी लइके जा सब जनी। हे जीजी, चला उठा, बहुत होइगा। इतनी बेइज्जती हम पहली बार कहूँ बर्दाश्त करत हई। का बताई, हमरे भौजी लोग के बेइज्जती होत बा, हमका बिल्कुल अच्छा नाय लागत बा, लेकिन का करबे करी, कैसे हम बताई अपने भौजी औजी का कि हमरे बुढ़िया का आगे हमरे घर में केहू का नाय चलत। हमका माफ करियो भौजी लोग, माफ करियो। हे बड़की जीजी, उठा, अब ये ज्यादा बेइज्जती करावल तई ना बैठी रहा। हो देखा, एतना प्रेम से हमरे सब जवन हमरे सबके आटा जुरा तवन लइके आयन, तब बूढ़ा कानून बतावती हैं। चला ठीक बा बूढ़ा, पहिली दाईं आए रहन तोहरे घरे, अब बढ़िया बेइज्जती करिउ। अब कान पकड़त हई, दुबारा तोहरे घरे देखाई न परी। चल रे ललकी दखिनाही चल, एस घमंडी मनई खिया दुबारा देखाई न परी हम। हे बहिनी, खाना पीना बनाबा, खाए पी लिहू तो जायू। ऐसी तैसी न जाए तोहार खाना या पीना। अरे बूढ़ा, तोहरे घरे हम पानी न पी, खाना कवन बात करत है? लिया बूढ़ा बड़ाई गाँठै। आयन हमरे सब सोझे नाश्ता नाय कराई, एक कप चइहो नाय पूछी, आ चली हई बड़कावा बने।